राम, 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 केतनी ठंडी परत ब्या। गुड़गुड़, गुड़गुड़, गुड़गुड़ काँपत हई, काँपत। हिम्मत ना कुछ हमार कहत बा करे धरे के, हम कुछ करहू ओरहू न जाब। चलत हई आराम से सोइब। अरे हमरे बूढ़ा के मन कहे आपन करइहें जेठनियन से। गुड़गुड़, गुड़गुड़ काँपत हई, काँपत। अरे ई ठंडी के दिन का करे आइ गे भगवान। मान ला हम तो एकदम काँप जात हई। हे राम हो, जवन ठंडी के दिन की। राम, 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 माता जी, ई काहे इतना ठंडी के दिन आइ जात है? हमार तो कुछ ना मन कहत करे का कुछ। अब का करी, ससुरार है, कौन बहाना बनाई हम? ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन। का है सासू अम्मा? रहे दुलहिन ना, चली गए खेतवा में और देखे तो लालच लाग गए। हम कहे, "लावा आज हमहू चनवई खोट लेई, चली दुलहिनियन से अपने साग बनवाई साग।" तो उहे कहत है दुलहिन ना, "साग बनाई दहु बहिनी त, और थोड़ी के उड़द के दाल भेला, आधा डुबकी बनाई द्या। बहुत दिन होइ गे बहिनी चनक डुबकी खाए, बहुत दिन।" ए सासू अम्मा, कौनो बात नाय बा, चलत हई अब्बे भिगोई देबे, आ मिक्सर में पीस लेब, केतना देर लागे। ए डुबकी खवैया हौ त काहे न बनाइब हम? ऐसन बाय सासू अम्मा ना, धई दा, धई दा सगवा, अब्बे मझिला का हम कहि देब, सगवा काट देइहें, हम जाई बर्तन माज लेई। बहुत जड़वत बाटे सासू अम्मा, हिम्मत नाय कहत है कुछ करे क्या। अबहिन कपड़ा धोवे के बाय, बर्तन माजे के, हम जात हई बर्तन माजब और छोटका से कहि देत हई, आए के अब्बे काट लेइहें चनवा। सासू अम्मा, तनी देख तो छोटका काव करत हैं, मान ला मझिला तो उठी हैं और छोटका अबहिन तक नाय उठीन सासू अम्मा। हो दुलहिन, तोहरे दुद्दू जनी यही घर में हऊ और उनका ना बलाए पावत हऊ, अबहिन तक नाय उठी। अरे काव करत हैं अबहिन नाय उठी? उनका नाय पता बाटे कि ससुरार नैहर के का कहत हैं। जात हई, जात हई, हमहिन बलाइत है। की दुलहिन, ए छोटकी दुलहिन। आवत बाय बुढ़िया, आवत ब्या। ओहो छोटकी दुलहिन, तहार दोनों जेठान उठ उठ के कुल काम करत हैं सुबेरे से, और तू इहाँ बैठी हऊ, आराम फरमावत हऊ। तहार ना मन कहत है कि उनके सबके साथे हाथ बटाई लेई? जा, उठा, जा, चना के साग लाए है खोट के, जा, कुल चना के साग काट ना आयो, और काट के धई दू भदेली में, उबल जाए पहिले, जानो, ते अब्बे तहार बड़की जेठनियो दाल ओल पिसिहें, तो आधा डुबकी बनइहें, आधा साग बनइहें। जा, उनके लोग के साथे हाथ नाय बटावे क्या बैठी हैं? अरे सासू अम्मा, अरे सासू अम्मा, हम तो कब से ना उठ के बैठी हई, लेकिन हमरे तो जैसे लागत बाटे ना, जूड़ी आवत बा, जूड़ी सासू अम्मा, लागत बा कि हमरे 100 डिग्री बुखार होई बाटे। सासू अम्मा, तुहका ना बलावे के परत, हम तो आधा घंटा से उठ के बैठी हई, लेकिन मना ना कहत बाटे, यही के नाते ना गएन है हम जिज्जी उज्जी के लगे। गरम त ना देहिया लागत बाटे छोटकी दुलहिन? ए सासू अम्मा, वो अंदरवा, अंदरवा में बुखरवा बा, वो बहरवा से नाय बा अम्मा। जैसे अंदरवा से लागत है ना कि हमार देहिया एकदम हीटर, हीटर दहकत बाटे, ऐसे धक, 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 धक। अंदरवा से जैसे लागत बा कि जूड़ी लागत बा सासू अम्मा, बहुत बीमार है। रहाई दा, तू बैठी रहा, हम बलावत है तोहरे दोनों जेठानिन का। ए बड़का मझिला, यहाँ आवा। आ है सासू अम्मा। हाँ सासू अम्मा, का के बलाऊ है हमरेन का? ए दुलहिन, ई कहत रहे ना कि जा दोनों जनी मिलजुल के बनाई ले, जवन लाए है साग उग, साग और डुबकी कुल बनाई ले। आ छोटकी पतोहिया के बहुत जोर बुखार चढ़ा बा बहिनी, अब एका ना कुछ काम ओम अढ़ोए लायक बा। का कहत हऊ सासू अम्मा, छोटका के बुखार चढ़ा बा? हाँ, हाँ, बड़की दुलहिन, बहुत जोर बुखार चढ़ा बाय। लावा, कुछ चाय पानी दई दा बनाई के पी ली। अब्बे देखी थे झिनकुआ कहाँ बाटे, पठाई देई जाए दवाई लइके आवे। अरे तो सासू अम्मा, छोटका के बतावे के नाई चाही। अरे हमहू जिज्जी 4 बजे से उठ के खुड़बुड़ खुड़बुड़ करी थे, और सुबेरे के लाए रहन खाना देहन है तो खाइन है। आ देखत हो दिन में 11 बजा था, अब तक छोटका का बतावे के चाही ना कि जिज्जी हमरे बुखार भा बाटे कि जूड़ी आवत बा? अरे दुलहिन, नई नौसर पतोह है, नाहीं बताएस। हाँ, हाँ, सासू अम्मा, बतिया तो सही है। अच्छा चला, ये दोनों जनी जा, जवन हम कहे है बनाए ला, और लावा छोटकी दुलहिन का थोड़ी चाय वाय दई दा, गरम गरम पी ले। हाँ, हाँ, सासू अम्मा, काहे ना। बहिनी, पठाई देई जाए दवाई लावे, अबहिन नई नौसर हई, कुछ होई जाए, इनके नैहरे वाले ताना मरिहैं, कौन जवाब देब बहिनी? बतिया तो सही कहत हऊ सासू अम्मा। अच्छा, तू आराम करा दुलहिन, हम जात हई। ए बेटवा, पकौड़ी खाई ला, अब कल्हिये से दुलहिन खटिया धरे हैं, लइया उनका देखाए लावा तो। हाँ माई, कहत रहे कल्हिये, कहे चला देखाए लाई, लेकिन सुनबे ना करत बाटे। कहत है कि हमरे ठिकाई जाब, ऐसे ठिकाई जाब, हमरे अंदर अंदर बुखार बा, डॉक्टर काव जनिहे। माई, जाए खमियाते ना आवे, तो हम कैसे लियाए के जाब? ए बेटवा, काल पहिला दिन रहा ना गइन है, अब आज दूसरा दिन है, पकौड़ी खाए ला और जा कहि दा दुलहिन से, कहि दा कि माई कहे हैं तैयार भा, और लइका बेटवा अकबरपुर में दिखाए लावा। जानत है बेटवा, नई नौसर पतोह हईन, और बिहान कुन के नैहर वाले सुने पइहें तो काव कहिहें, कहिहें को तो बुढ़िया दवाइये नाई कराइस हमरे बिटिवा के। अच्छा नाय लागत बेटवा, अपना खुदे नाय शोभा देत बाय कि पतोह घर में बीमार बैठी है। ठीक बा माई, पकौड़िया खाए ले तो जाइत है, कहि देइत है, कहि देब माई कहे हैं न तैयार हुआ, देखवाए लाइत है, माई लइ जाए कि अब्बे ये खाए ले पकौड़िया। हाँ, हाँ बेटवा, खाए ला और लइके जा। ए छोटका। का है बड़की जिज्जी? ए बहिनी, छोटका का चाय पानी खाना वाना देहे रहिउ है? ए 10 दिन के दिन बीत जात बाय बहिनी, आ छोटका ठीक होए के नमवे नाय लेती हैं। 10 दिन से बहिनी उन्हीं के आगे पीछे, आगे पीछे घूमत घूमत जैसे लागत बाटे हमरे थकरा धई लेत बा। धाय जा खाना पूछे, धाय पानी पूछे, धाय कुछ। ए जिज्जी, अबहिन इहे हम खाना पानी दई के आएन है। ई बतावा जिज्जी, खनवा वनवा खाए में तो नाय लगतिन बीमार हई, तुन कैसे बीमार हई? ना खाना दई के आई थी जिज्जी, अक्को टाइम खाना छूट नाय रहत उनके थरिया में। नहीं छोटका, ऐसन कौनो बात ना बा बहिनी। अब केहू भी भा खनवा न खाए, खनवा तो खाबे करे बहिनी। हम तो बीमार होइ जाब तो खाना थोड़ी छूट जाए, खाना इतना जल्दी ना छूटत बहिनी। अरे जब आदमी एकदम खटिया धइले थे तब खाना पानी छूटत है। तनका बूढ़ा चिल्लाती हैं जिज्जी, देखी आई तो काव कहती हैं। इहे जान ला जिज्जी न, ठंडिया के मारे कमवा बुतवा कुछ करे के मनई नाई कहत बा, इतनी ठंडी परत बा। हाँ, हाँ, छोटका बतिया तो सही कहती हो। ए बहिनी जा, जा तू देखा काव कहती हैं इन बूढ़ा, और हम हो जाई तनकी छोटका का कुछ पूछ उछ लेई। हाँ, हाँ, माई, हाँ, हम तो एकदम ठीक है माई, कौनो टेंशन वेंशन ना लेहो। अरे हम एकदम भले है, एकदम हमें कुछ नाय भय बाटे, और कुछ करतो धरत नाय है माई, हम तो खाली बैठी रही थे, बैठी, दिना भर बैठी रही थे। करबो धरबो न केहू बिटिया, ठंडी के दिन है, नाहीं तो तोहरे सर्दी लग जाए ना तो जुकाम बुखार जूड़ी कुल आवे लागे। बिटिया हो, हाथ पैर ज्यादा न भेऊ ठंडी में। हाँ, हाँ, माई, हाथ पैर वैर नाय भेइत माई, कहाँ हम जात हई जवन भेइब? हम तो दिन भर बैठी रही थे कि अपने ही खटिया पे, जब इनसे मन कहे तो आपन जाब कमरा में सोई जाब, नाहीं तो फिर आई भी बैठ जाब बहरे। बस हमार इहे एक काम बाटे माई, और कुछ ना। हमरे दू ठो जेठान हईन, दोनों जान ले एकदम बकलोल हईन माई, बकलोल। जवन कह देइत वह मान लेथिन। अब बुढ़िया वैसे बा, बुढ़िया हम कहेन कि हमरे बुखार होत बा, तो बूढ़ा आइन टोय टाय लीन हाथ पैर, कहाथिन ठंड बाटे। अरे हम कहेन कि अम्मा अंदरवा अंदरवा से आग ऐसन ढीकत बा, बहरवा से थोड़ी न बुखरवा बाय। मान लिहिन, आज बीसन दिन के दिन बीत गे माई, बैठे बैठे दोनों टाइम खात हई आराम से। ठीक बाय बिटिया, ठीक बाय, बैठे बैठे खा। हाँ तो बिटिया, ठंडी में बचाइन के रहियो, और देखू अपने बूढ़ा से कहि देवा केहू कि तनी आग ओग जलाई देवा करिहें, ऐसे न बैठी उठी रहा केहू। नहीं, नहीं माई, बूढ़ा से जवन कहि देब ना, उहै सुन लेइहें। बूढ़ा त माने एकदम बकलोल माई, एकदम पागल। हमार बुढ़िया एकदम पागल या, एकदम माई कुछ नाई समझत। ओका जवन कहि देबे, उहे जान लेथिन कि हाँ, हमार पतोहिया सही कहत बा। ई बतावत हई माई, जान ला माई न, 20 दिन से मजे मजे तहार बिटिया करत बिया। अरे तो केकई बिटिया हई? तहार हई, तहार। जब अपने बिटिया का इतना ज्ञान देहे हऊ, तो तहार बिटिया ओके फायदा तो उठइबे करे। काव कही माई तोहसे, हमार देख दोनों जेठनिये वैसे हईन। इतना इतना खाना लावत हिन माई कुल बनाए बनाए के, अब हम कुल खाए लेइत है। अब खूब रच रच के बनावत हिन, तबो नाहीं सोचतिन माई कि अगर हमार देवरनिया बीमार होत त इतना खनवा खाए लइ जात। ए दमाद बाबू काव कहत हन बिटिया, उन मानत जानत हैं? हाँ, हाँ माई, वो तो मनबे जनबे करत हैं, रोज कहिहैं, चला दवाई देखाए लाई, चला तोका अकबरपुर से देखवाए के सुई दवाई कराए लाई। जब माई हम्मे कुछ भई ना बा, हम केथक दवाई लेब? हम कहित नाही, हम जाब ओब ना, हम इसे ठिकाई जाबे, जा दवाई लेहे आवा। दवाई लाई के देत हन माई, फेंक देइत है आधा। हाय राम, हाय माता जी, ई काव हम सुनत हई? ए जिज्जी, तुहूँ सुनत हऊ? हाँ, हाँ, छोटकी, हमहू सुनत हई। चल, चुप्पे खाना पानी दई देई जाए, तब चल के बूढ़ा से बताई। हे छोटका, आई गयो जिज्जी, बहुत जल्दी आज खनवा लइके आयो है। का है बहिनी ना कि खनवा बन गया रहा, तो सासू अम्मा कहिन जा पहिले उनका दई दा, उनका दवाई उवाई खाए के रहत है। चला बहिनी छोटका। हाय राम, कहीं जेठनिया हमार सुन तो नाय लिहिन हमार बतिया। इतना देर से हम बतियात रहे, यार मुँह कई के ना बतियाए पाए है। सुने होइहैं ना, ते अब्बे जइहैं बुढ़िया से लुकुरी जोरिहैं। ला सासू अम्मा, खनवा खाए ला। सासू अम्मा, इतना दिन से छोटका के बुखार भय बा, आज 20-25 दिन के दिन बीत गए। अरे उनके बुखार कब छोड़े? इतना इतना दिन तक ऐसन केहू के बुखार तो नाय पकड़े रहत है। नाय उनके बुखार छोड़त बा, उनका सुई दवाई देखवावा। ऐसन घर में कब तक बैठी रहिहैं? हमरन मनई है सासू अम्मा, हमरन दोनों कुल काम करे दिन भर दौड़ दौड़ यहर वहर, वन आराम से रोज फरमाइश लगाए रहे बैठ के, ई बनाए दू, ऊ बनाए दू। हाँ सासू अम्मा, जिज्जी सही कहत हैं, ठंडी में हमरे सबहन काव काव अकेले करी। अरे 4 दिन का बीमार होइए, तो दोनों जनी के का जनी कितनी बातें आवत ब्या। लगत है रोज बीमारे रहे। बहिन नई नौसर है, अब कुछ काम ज्यादा करवावे लागी और ज्यादा कुछ होई जाए ओकरे, तब का करबे? दोनों जनी के 2 दिन काम करे के परत बा, त नकुरा फूली आवत बा। ना, ना फूली आवत बा सासू अम्मा, अब्बे हमरे न कहब ना, विश्वास न करबो। यही के नाते हमरे सबहन कहत हई, तू जा उनका कहि दा, जाए सुई दवाई देखाए आवे। देखा जात ही न देखावे। बहिन हमरे दोनों मिलिन गए हैं, हम खाना लइके गएन और मझिला पानी लइके गई हैं। खूब हंस हंस के अपने माई से बतियावत रहिन है, कहती हैं कि हमरे तो कुछ नाय भा बाटे, हम तो बहाना बनाए हई, जौन के दवाई लाए के देत है, दवाई फेंक देत है और आराम से सुती बैठी रहित है। आज 20-25 दिन से मजे मजे करत है। हमार दोनों जेठनिये पागल हैं, ससुइया सबसे ज्यादा पागल ब्या। मतलब अपने माई से बतियावत रहिन है और हमरे दोनों मिली खड़ी होए होए सुनत रहे वहीं। जब उनके फोन कटा है तब हमरे खाना देहे, पानी देहे, चुप्पे चली आए, कुछ बोले ना है हमरे दोनों मिली। सासू अम्मा, जिज्जी सही कहत हैं, छोटका के कुछ नाय भा बाटे कुछ, वो सिर्फ काम करे के मारे बहाना बनाए के बैठी हैं बस, और उनके कुछ नाय भा बा। जवन दोनों जनी मनगढ़ंत करे हऊ देवरान जेठान ना, ई हम एक्को चले न देब जानो। 2 दिन का हमार छोट पतोह बैठ गे, तो दोनों जनी ओकरे पीठ पीछे षड्यंत्र रचती हैं कि तो बहाना बनाए बाटे, देखाव करत ब्याय। सुने हैं दोनों जनी, सुने हैं हो, इनही सबहन सुनाथी। हम नाय घरा में रहित, हम नाय सुनित, इनही दोनों जनी के कुल सुनात है। और उ बहाना बनाए होते, इतनी इतनी दवाई ले जाए, ले जाए, झिनकुआ देत बाय, तो का करत दवैया? फेंकत फाकत न कहूँ देखतू ना। दोनों जनी मनगढ़ंत करे हऊ, 2 दिन खाना बनवे के परि गया तो हमरे आँखी के सामने से हट जाऊ और जाए के करा जवन करे के बाय जानू। सोचा कि तोहरे सबके बाते में हमें आई जाई, हम तोहरे सबके बाते में ना आवे वाली है। दोनों जनी घरे में फुसुर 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 बतियाई लेइहें, तो को वहीं बूढ़ा के चढ़ावे कि चला अब बूढ़ा के चढ़ाई, अब छोटकी पतोहिया का कुछ कहाँ सुने। का मन से निकाल देत जाओ कि हम छोटकी पतोहिया का कुछ कहब जानू, छोटकी पतोहिया का हम कुछ कहब ना। अबहिन नई नौसर दुलहिन आटे, ओका हम जाब बोले ओकरे डांटे हो। अरे बीमार ब्या, पड़ी रहे द 10 दिन। तो सासू अम्मा, हमरे सबके बतिया के नाय विश्वास बाय, चला ठीक बाय, लेकिन काहे नाय जा तू छोटका का कहा कि तैयार होइ जा और चला देखवाए लाई और साथे तुहू जाओ। देखा तो डॉक्टर का काव बतावा थिन। अरे जब उनके बीमरिया रहे तब नवे दवाइया सुइया करिहें, बीमरिये न रहे तो कौन सुई दवाई करइहें? खुद अब्बे मिनाही कइ देइहें। जा, जा पूछ ला पहिले देखा। ठीक बा, बिहान सुबेरे के पठाई थे, देखी थे दोनों जनी के जवन मन गढ़ंत होत बा। देखत हऊ छोटका, बूढ़ा तो हमरे न सबके ऊपर गुस्साइ जाती हैं बहिनी, जैसे लागत हमरे दोनों मिली झूठ बोलत हई। जाए दा जिज्जी, कई दिन, एक न एक दिन सामनवा आए बूढ़व के, जब अपने सामने आए ना तब बूढ़ा के आँख खुले। गुस्सा करे दा जिज्जी, करे दा, जय दिन कह पावे बूढ़ा, चढ़ावे दा सर पे पतोही का। 2 दिन बाद। हाँ माई, हाँ, हाँ माई, तोहरे बिटिया का तो मजे मजे बा। तहार बिटिया जनते हऊ, जवन सहूर सिखाए हऊ, है तो सहूरवा रहे, एकदम मजे मजे बा माई, एकदम। ए दोनों छोटकी दुलहिन का कहे आज 3 दिन बीत गया। आ जाई छोटकी दुलहिन से कह देई कि चली जाए दवाइया देखाए लावे, ना तो अन्य दोनों कहिहें कि देखा बुढ़िया कहिस नाय। आई छोटकी दुलहिन से कह देई। ए माई, तू का जाना थू, होत सुबेर टोपी लगाए लेब और गुड़ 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 करब, 10 बजे तक टोपी लगाए बैठी रहब। जैसन हमरे लगे केहू आए, तैसे कही थे, "अरे हमार मुड़वा बहुत फाटत बा, अरे हमरे बुखार होई ग बा, हमार हाथ गोड़ पिरात बा।" जान ले, ऐसे कहे कहे माई ने एक महीना के दिन बिताए लई गई, एक महीना के। हमरे जेठनिया उठनिया कुल एकदम बुद्धू हईन, एकदम। हाँ माई, वह दिनवा तोहसे बताए रहे, दिन भर हमरे आगे पीछे घूमत रहा थिन। अरे जवन बुढ़िया बाय माई, बुढ़िया सबसे ज्यादा तो बुद्धू बुढ़िया बाय। अब बुढ़िया दिन भर जेठनियन का हमरे आगे पीछे लगाए रहा था। अच्छा, तिनके बीमारी नाय पकड़े ब्या, सही हमार दोनों बड़किन पतोहिए कहत रही। ए माई, अब तोसे का बताई, बुढ़िया हमार जान ल कठपुतली है, कठपुतली। जौनी गवा चाही तौनी गवा नचाई, चाहे कही हमरे बुखार बा, हमरे जूड़ी आवत बा, चाहे कुछ कही माई, जवन कहब वही में बुढ़िया नाचत रहे है। जान ले माई, एकदम कठपुतली है, कठपुतली। जेठनिया तो तनी चालाक हईन, लेकिन बुढ़िया के आगे उन्हन के चले ना पावत। जान ल माई न, मजे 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 बा। एक महीना से बैठे बैठे अपन दिन भर खात हई, टाइम से चाय नाश्ता खाना पानी कुल यही खटिया पावत हई। हाँ माई हाँ, अरे तोहरे बिटिया तो हई, जवन सिखैबू है तो जानब, इहे तो सिखाए हो माई, जानब काहे ना। ए छोटका मोटका हे। रख माई रख, बुढ़िया आई है। का है सासू अम्मा, कब आऊ है? जब तू अपने माई से छाटे रहू है कि हमार जेठनिए तो गऊ हईन, पागल हईन, सनकही हईन, हमार बुढ़िया कठपुतली के तरह नाचत है हमरे आगे पीछे। जब छाटे रहू है तब आए है, अगर न आए होइत न तो तहारी असलियत हमरे सामने न आवत जानू। ई तो जाना कि हम आयन है तहार असलियत जान लेहे। ई कहा कहती हो सासू अम्मा? ई हमरे समझ में ना आवत बा। तोरे कुल समझ में आए, कुल समझ में आए हो दलिद्दरहा के बिटिया। खाना के तरस जाती रहिन नैहरे में, हियाँ आए के खटिया के कर तोरत हैं। चला बहरवा तो तोहरे कुल समझ में आए। चला, चला जल्दी उठा। कहाँ चली अम्मा? अब बहरवा चला नानी, चला बहरवा। तहार जवन एक महीना से बैठ के खाए हऊ, लीले हऊ ना, तहार हम कुल मजा निकार लेहे, त हमरो नाम प्रभावती नाय, जानो? तू का जाने हऊ अबहीं? नीक का नीको हई, बेकार का बेकारो हई। अरे सासू अम्मा, छोड़ दे, हमार हथवा बहुत पिरात बा सासू अम्मा। आज तो हमार कुल मजा निकार ले बुढ़िया कुल। ए दुलहिन, बड़का, मझिला, हियाँ आवा। ई का सासू अम्मा, किस छोटका के ऊपर इतना गुस्सा देखावत हउ? आखिर में का होई सासू अम्मा, किस गुस्साइ गउ छोटका के ऊपर? गुस्साइ गे? अबहिन हमार गुस्सा तोहरे सब नाई देखे हउ। हम नीक का नीको हई, बेकार का बेकारो हई। अगर हम वही दिन तोहरे सबके कहा मान लेहे होइत ना, तो इनके वही दिन असलियत सामने आइ गे होत है। हम तो गएन है कहे कि जा झिनकुआ के साथे दवाई ले आवा। देखात है कि अपने माई से बतियात हैं कि हमार तो आदमी पागल है, हमार जेठाने पागल हैं, बुढ़िया तो कठपुतली के तरह हमरे आगे पीछे घूमत है। घूमे बुढ़िया, घूमे बुढ़िया कठपुतली के तरह घुमाऊ। ए झिनकुआ, ले आओ इनके बैग सैग निकार के, जो इनका इनके नैहरे कई के आओ। ए सासू अम्मा, ऐसन अगर तू नैहरे भेज देबू, केकर बेइज्जती होए? नात रिश्तेदार, गांव, आरी पड़ोस सब काव कहे? इहे सब कहे कि दुई पतोह राख पाइन है और तिसरी के नाय राख पाइन। तो थोड़ी तोहरे घर में आए के तोहरे पतोहिया के गलतिया निकवा बेकरवा देखी। हाँ सासू अम्मा, जिज्जी सही कहत हैं। देख है सासू अम्मा, दोसर कौनो सजा द्या, ई सजा ना द्या। ला, हमार दोनों पतोहे कहत हैं त हम माफ कई देहेन, लेकिन जेतना तू मजा करे हऊ यह ठंडी में 3 महीना, पूरा ठंडी कुल काम तुही करबू, और हमार दोनों पतोहे एक तिरिन तोरिहें ना। इहौ जिन दोनों जनी जाने कि चोरी चोरी हम काम करवाए लेब, हमेशा हमरे आँखी के सामने दोनों जनी के रहै के बाय। और तहार काम सबके घर भर के कपड़ा धोऊ, पूरा पोछा लगावा, घर साफ करा, बर्तन धोवा, खाना बनावा और जाए के सरिया साफ करा। खाली दोनों बड़किन पतोह बहरे जइहें, बहरे से चारा पानी काट के लइहें बस। जानियो, ये इतना काम दोनों जनी के बा। तोहका 3 महीना, 3 महीना ई सजा निभाए के परे, तब समझ में आए कि हमार बुढ़िया कठपुतली के तरह नाचत हमरे आगे पीछे। नचाऊ बुढ़िया का। अरे सासू अम्मा, ये ठंडी में हम अकेले कैसे करब कुल, कैसे करब सासू अम्मा, बहुत जड़वत बा। सासू अम्मा, ई सजा हम्मे ना द्या, हम ठंडी के मारे तो बहाना बनाए रहे। है तहार बहनवा निकारब उहै, जवन तू मजवा केहू है बच्चा ना, उहै मजवा निकारब अब। का सोचे रहू है, बुढ़िया हमार खाली नीकिन बे, बुढ़िया खराबो बाय। वही बुढ़िया के पाले तू परी नाय रहू है ना, का जानबो? माई, आज इनका बढ़िया सजा देहे हऊ, दबाई के जाए के कही त एक दिन नाय सुनत रही हैं। हम दवाई ना खाबै, हमरे उल्टी होइ जात है। ए बेटवा, जब इनके कुछ भई ना रहा, दवाइया के धक भकोसिहें ये। ए सासू अम्मा, माफ कई दा, माफ कई दा सासू अम्मा, इतना बड़ी सजा हम्मे ना द्या, हम ना कई पाइब। ना कई पाइबू तो हमरे घरे में से बोरा बिस्तर उठाई ला, जा वहीं नैहरे में मजा करा, जितना मजा कई पावा, जानो। अब अगर तोहका हमरे घर में रहे के बा, हमार शर्त माने के परे, जवन शर्त कहे है, पूरा शर्त तोहका निभाए के परे। आओ कही हम, अब मैं नैहरे जाब तो हमरे नैहरे वाले न हम्मे जिए देइहें। हमार अदतिया सब जानत बाय हम कैसे हई। का कही? ठीक बाय सासू अम्मा, तहार शर्त हम्मे मंजूर बा। 3 महीना कुल घर के काम हम अकेले करब, अकेले। तोहरो दोनों जनी कान खोल के सुन ल्या, अगर एक्को जनी का हम देख लेहे किचन के तरफ, रसोई के तरफ जात या कपड़ा लत्ता धोवत, बर्तन धोवत, तो जान लेहो फिर तोहरे सबके खैर नाय बा, जानो। ठीक बाय सासू अम्मा। हाँ, ठीक बा सासू अम्मा, हमरन का करे जाबे करे। गलती छोटका के हैं तो आपन सजा भोगै। ए भगवान, ई हम बहुत गलत कई देहे जवन बहाना बनाए है। जितना 1 महीना बैठ के खाए ना, उतना 3 महीना में तो हमार बुढ़िया कचुम्मर निकाल दे, कचुम्मर। ठीक बा, अब यही लागे से और जा, जा कुल रसोई के काम देखा। हाँ, तोहरे दोनों जनी, तोहरे दोनों जनी जा, जा खेते में से चारा पानी काट के लावा। घरे में ना यहर ओहर मड़राए के बा, जा दोनों जनी बहरे। ठीक बा सासू अम्मा, जात हई। जा, अभिये खड़े खड़े हमार मुँह न निहारा। जात हई सासू अम्मा। जा, पकौड़ी बनाए के चाय और लइके आवा 10 मिनट के अंदर ही अंदर। हम चलत हई, बहरे बैठी था। हाँ तो दीदी बहिनी भैया लोग, ई कहानी कैसे लाग, कमेंट कइके जरूर बताया और लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूल्या। धन्यवाद।